जनही बाबू, काहे के लगवावत हैं, करवावत हैं कंप्लेन। हाँ, जब बोबू कटबू पता चले। अब के लाग गाछ छोल छोल, तू जाबू छोलई। सरवा नंबर एक गेड़ासा चौक कइ दे, जौने एक आध महीने फुर्सत होइ जाए। सरवा का पता अभी तक पतोहिए ना, ये घसिए लेके। एक काम करी, तब तक काट गाना वाना गाए के बताई। अरे दुनिया में सब कुछ करिहा बतिया कहीं, प्यार केकरो से न करिहा है, प्यार केकरो से न करिहा। अरे झूठा वादा, झूठा कसम बा, झूठा तोहर प्यार बा। एक नंबर, एक नंबर के चोक कइ दी नहीं। पतोहिया, घसिया लइका रे, बाल दे जल्दी से, जाई चौराहा पहिले चाय पी त बताई। नंबर एक चौकी नहीं, 5 मिनट में त पचासन बोझ वाला। एक नंबर चौक है। पतोहिया, ए पतोहिया, देखा का जनी कहाँ रहि गई। सुनात बा कि ना रे? कहाँ गए? ए भगवान, का बताई, मारे है एकदम जीव बियाई दीन है। चली देखी कहाँ बा। का बात है? का चिल्लाता है? मतलब कुल कमवा घरा का महीन करी, हाँ? वो कहा था ओलरी रहे रच के ना? ले, मतलब जब कहा तहु ओलरी रहे, तो मतलब ओलरी काम चले, हाँ? बताओ। का करी, अबे घसियो के नाय काट ले है। मतलब अबे घास ना काटे है? नहीं। चरियुआ? चरी वरी कुछ ना काटे। नहीं, बहुत बढ़िया काम किहू। हम सारे कहिया सुबेरे सुबेरे एका एकदम अरक के फरक के धाई दी नहीं। सोचे जवाना है भाई, 5 मिनट में कम से कम ना 30-40 बोझ बाल देब, 10-15 दिन फुर्सत। अबे तक घासे को नाय कटा है, तो का कटहर बालब? चला, बहुत बढ़िया किहू, अकेले काटू, अकेले बालू, हम लोग जाते दुकान पे। जाते ही चाय पिए, ठीक बा? अकेले बाल लिहू। नहीं, अकेले ना बालब, जाना कि नहीं? तब के बाले? तू बालबा, और के बाले? मतलब, क्या बतावई भैया, मारे हू एकदम जीव बिवाई दी रहे और कुछ नाई। तू कहाँ गा? का जानी कहाँ गए? का जानी कहाँ गए? मतलब उनका पता नाई है? हम का जानी? हाँ? हम काम करा खाता ही तो का। सरवा काव नमो रहा भुलाई गे। नमो काव है? ए, त भूले के हमरे बीमारी है, नमो कर काव है रे? हम नाम ओम ना ले, समझे ना। ओहो, पतिव्रता नारी बान तहिन। आदमी के नाम ही लेई है। काव रहा? आज नहीं दिमाग, बे, तेरी के आके भी नाम ही साला भुलाई गे बेटवा के। काव बताई? एहन फायदा हाँ, याद है, चौबे, चौबे। चौबुआ? ए चौबुआ! कहाँ गा सार देखा? बोले ना सार। चौबुआ रे! ए चौबुआ! ए आया, आवा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। का घूमत रहे रे? वाह, यहीं का रे, गोली खेले। गोली खेले? हाँ। तोहरो सारे नहीं का आधा उम्र तो गोली खेलत बीत जाए, हाँ? और आधा बुढ़ाई में नाश हो जाए, ओकरे बाद मर जाबे, हाँ? साथे में चलवाई ले आवाज, हमें पता है। ठीक है? लिया चलबे इलाहाबाद। मरे के बाद जाबा गाँव वाले लेके, जब तुहू मरबे, हमहू मरब, साथ में बनी है, एक कहीं पे लेके नहीं हुई, जलाई देई है। हाँ? सारे नहीं घूमत है, नु कहत ही, जा दुई बोझ चरी काट लइ आओ। हसियुआ? अब हसियुआ तोहका देई। अच्छा, हम काट लाओ। दुई बोझ काट लइ आओ फटाक से। ऊ, दुई बोझ काट लावत है, अब दुई जने मिलके बाल ले, ठीक? तू का करे जाता? जात ही चौराहा पे चाय पिए, ठीक, बिना चाय पिए हमार मूड फ्रेश नाय होत। हे देखा बाबू, वो सुनते नुनते ना, तोहका सही बताई तो बलवाई ला, तब जाए जहाँ जाए। तोहसी ज्यादा सुनत, ठीक है, तोहसी ज्यादा सुनत है। एक ही जाए कहे, कहे जाते काट लावे दुई बोझ चरी, चरी काट लइ आए, अगर प्यार से कहि देबू, चरी वो बाल दो, ओकरे बाद तब जहाँ जाए को जाए, तुरंत बलवाई ले जाए, ठीक बा? हाँ, ठीक है, जा। हाँ, और जाओ जिन कहू, ही खड़ी रहू। ठीक बा? खाना ना बनाई? अरे भैया, कई 8 बज गए, कई बजे तक सोई के उठत रे? 7:30 बजे। नहीं, बहुत बढ़िया, इतना बढ़िया काम करता हूँ। 7:30 बजे तू सोई के उठत हूँ, 8 बजे तक तू जवान आई इधर उधर झाँका ताकी लगाए हूँ। खाना बजे कई बजे, खाना कई बजे बने? 12 बजे? 10 बजे बने, वही 10-11 बजे। अच्छा, 10-11 बजे। जेका काम पे जाए के रहे ना, वो भूखन जाए तो बताओ, खाए खातिर मर जाए, हाँ? करी बताओ। रच के सब मेहररुन के नाईं जो है, सुबेरे जावा करू 4 ही बजे। हम 4 बजे ना उठब, समझा कि ना, हाँ। आ काहे उठबू? पापा क परी यहू, कौन दिक्कत है? 4 बजे ड्रोन उड़त है, फिर कतौ उठा ले जाए तो? अरे भैया, हर वीडियो न में ड्रोन ना उड़त है, ठीक है ने? हाँ, जय वीडियो बनता है, हर वीडियो में ड्रोन उड़त है, यही होता है, वो होता है। आदमी ऐसी उबिया जाता, ठीक है? जब देखा तब ड्रोन का नाम ले लेबू, कितना किचो किचाइन होता है ड्रोन में। जब देखा तब ड्रोन उड़ता है, जब देखा तब चोरी होता है, और होत ना है कुछ, खाली झूठे से हल्ला मचाए हैं। एक काम कर, जाते खाना बने तब तक लेके आई जा चरी, हम तब तक चाय पी के लौट आई, ठीक? जा। बाबू कह रहे हैं, जा चरी काट गया बा, चरी पूरा पता ना सारन कौन काट ले गए। अब का बताओ उनका बाबू के। बाबू हो, ए बाबू, कहाँ गया हो? अरे बाबू, कहाँ गए? तोका बाबू चरी काटे गए, तू घास काटे ले गए, हाँ? आपन चरियो पता ना के काट ले गया। कवन भतार गाड़ी काट ले गई, हमका क्यों रे? ये फिर घास पात अगर काट ले गए, ना वहीं बाबू करियो, वो करते हैं, का लाया, का ना। हाँ, जानता बाबू को। ले गया, जा लगावा, हम बाल देते हैं। बाली? बाबू डंडवा कहाँ रख देहन लगाए वाली? बाबू! ए बाबू! अरे, ये ऐसे खड़ी रहे तब तो घास कहाँ है यार? क्या है, आवत है ना बा? का रे? आपन चरियो पता नहीं कौन काट ले गया। के काट ले चरियुआ? पता ना है। एक बिया बोए रहा, सब खतम, मैं देखत है। अरे राजू, के काट ले गया यार, इस चोर आफत हो गया है भाई। बेटा बताई। एक काम करा जाने, कंप्लेन करा दी क्या? हाँ, हाँ, वहाँ जोन चौकी बनी है, बहुत टाइट पुलिस है वहाँ, एक काम करा। दादा बाबू का इन्हें का कंप्लेन करावत है, चल ही नहीं। अरे, तो ये बोल दे, कहो जन ही बाबू काहे के लगवावत है, हाँ, करवावत है, हाँ, कंप्लेन। हाँ, जब बोलबू, कटबू, पता चले। अब के ला, घास छोल, छोल, तू जाबू छोल आई। हाँ। बहुत ना एक तो दिन खेतवा सींचे। हम बाबू गए सींच के आए। अच्छा, ज्यादा दिन बोला, बता देता कि तो चल। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, हाँ। मतलब जैसे तई मोटात है, वैसे तोर बुद्धियो मोटाई जात बा का? हाँ? भाई, बात हमका बहुत बेकार लागे बाबू, एकर बारे में सोच समझ के बोला कर, जौन बोला कर। नाही, मतलब अगर केहू के नुकसान हो जाए, अगर उ पुलिस सहारा ना ले, त केकर सहारा ले, बताओ? अरे, केतना खाए से, केतना तहार काटे है चरी। पूरा एक बिगहा खतम बा, जा देख आओ। एक बीघा बोए गए है, हाँ? जौन तहार 5 बीघा बोए रहे। हाँ, तो? 5 बीघा रहा, सारे नहीं, जब पढ़ाई लिखाई ना जाता था, ज्यादा जिन बोला करा, लेकिन कौनो बात ना है, लेकिन पुलिस वाले के एक बीघा बतावे क्या है कि साहेब, एक बीघा चरी बोए रहे, काजनी के पूरा काट ले गया। हम जानता ही वही क्या होए, ये काऊ कहा तुम, काऊ साला? नहीं। अरे जवन सब जात हन, छोड़ा थे, काऊ साला वही कहा थे। हाँ, हाँ, काऊ साला। हाँ, वो रही से काट ले गई, हमें पता है पूरा। जाए तो बाबू पुण्य मिले। कौन पुण्य मिले? हाँ? हम खाबे तब हमार पेट भरे कि दूसरे खाए पेट भरे? हाँ? चल ठीक है, कौनो बात ना है, आज से जवन है, संझा सुबेरे घास कहीं छोड़ दी, ठीक बा? अब आँख नहीं लोरबू ऐसे, जब अपना करे के रहे, तब आँख नहीं लोरी है, ठीक है? संझा सुबेरे चली जाओ, हाँ? ना फिर का जान लो, हमसे बुरा कोई होए ना। खानो बना? हाँ, बना। का बनाए है? सब्जी भात रोटी। केथा सब्जी बना है? पटर के। ले, पटर के सब्जी हम नाहीं खाइत भैया, तोका 20 दाय बताई दे, उहे तू बनउबू। परवर पटर बिल्कुल ना खाइत, में बिया होता, कच्च कच्च करा था। अरे, जौन सुरनवा लाके रखे, ओका नाहीं बनाए? ओका संझक बनउबे। संझक बनाओ, खाओ अकेले, क्या? आज संझक के रही आए हमें क्यों रे? आज के रही। चला, चल, तो चला जा। सबके कौनो चीज पसंद ही नहीं और पता नहीं का बनवाई। परवर जिंदगी खाए हूँ, हाँ? अब परवर नहीं होई क्यों गोल मटोल? ये काम बताए रे यार, रात के रही आज, सुबह बनाए रे सुबह। बनाए नहीं। नाहीं, ये ज्यादा चालाकी में रही होइहैं ना, यही टाइम परवर बनाई देत ही। संझा जवन आए बाबू और चला जाए, यहीं रही खाए। अकेले होइहैं। अकेले सूरन बनाई ले। इतना दिमाग तू लगावत हो ना, जौनी दिन दुबराए शुरू कर देबू ना, चले के शक्ति ना रहे, एक जान लू। कोयर लगावा जल्दी। तू जितना बाप बेटवा बोलत है ना, हम जानत है। चला, ज्यादा कहानी ना बताओ, कोयरवा लगावा। हम जाते हैं राशन छुड़ावे। हाँ, एक नंबर जा। दवाई लाओ, बताई। लगावा। जल्दी लगावा, अगर छोड़े से तो जाए ना, फिर एक जान लू। वो पतोहिया रे। ऊ तोरे भैया फोन लगाए रहेन, भैंस तोर बच्चा कीने है। तब का कहे न दीदी के हमरे बताई दिया था कि ठेलबू। मोटाई गई हो, लेकिन जांगर ना है, पकड़ाई ना पावत हो। ठेल। ठेल जल्दी। अंगुरिया रहू बचाए। रुक जाए, पहले वोल्टेज दे चलाई। तब के जान पकड़ ले। खींच ओका। सहूर ना आई है। पहले से ही घास, पहले से डाल दे, का होए? हाँ, घास पहले से डाल दे, हाँ। खींच। और उल्टा कर। कर तही क्या? हाँ, निकरत बा, निकरत बा। एक काम कर, हरियरवा लगाओ। हाँ? चल जाए नहीं। पहले हरियरवा लगाओ, बताई, फिर ठेल ऐसे, ठेल अब। ठेल। नैहरवा जाबे? हाँ। जा, चली जा, भैया तोरे फोन लगाए रहे, कहाँ है भाई, बियान है, बिट्टी के हमने लिया के चला उठे। हम कहे, भैया, हमरे पास इतना समय ना है कि हम तोरे बिट्टी के वहीं लिया आई के भाई। जा, चली जा, ओकर लिया आई के। रात में रहू, ठेल रच के। रात में रहू, लेकिन सुबेरे चली जाऊ। अरे, त रतिया पर आबू जवन रतिया गुजरिया रहे, आधा खाई लू, आधा खटल लू, लग चली जाऊ, हमहू खाई ले भाई। अरे, ठेलतू तो का बताई, एक काम करता है, खींच आओ, खींच पहले। तो ठीक है। का जनी का बचर बचर ही की नहीं, खींचा। तब हम घास वास काटना ही नहीं है, घास वास कटाओ तो हम बता देते हैं। दिमाग हमारा ना खराब है, चमार जौन आई, करा। देखा कैसे फेर जाता। खराब कर, बता खींचा पहले। थोड़ा मोटा ना हूँ ना। अब तक क्यों निकली, जहाँ निकल गया है। कमो करे के रहा था ना, तो नानी माई मर जाएंगे। खाए के कही बस। ज्यादा जिन बोला कर बाबू, बताए दे। आप ज्यादा जिन बोला कर। हम बहा बहा दे, फिर जान ला। हाँ, तो हम तू का उठा के ही बहाई दे। दिमाग ना खराब कर, हम उठा के पहले। देखा, देखा। काम ही ना सही रहता यार। थोड़ा देखो दाई। जांगर चाही, हाँ? अही बड़ा नीक लगल, त यह जांगर चाही। हाँ। बड़ा बतावत है। लग नहीं पाता है क्या? फिर से एक पहले निकाल बहावा। एक काम कर, अब आवे धुई के, राशन छोड़ाई के, ओकरे बाद तब आए अपन बाले। एक काम कर, तब तक खाना निकाल, खाई ले दुई कवर, जा। निकाल, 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 निकाल फटाक से। काम करी पहले, हाथ धोई ले, अच्छा खाई ले, बताई संझा जाके तेरा ही खाई।